का चीज से कम साफ? अरे हे, इतना पैसा, एका हम ले ली? अरे तू का करबू पगला, ओका हम भिखारी बिना रखे ही। अच्छा, भिखारी बिना रखे बाटे? और का? पता नहीं कहाँ से ई देखत रही, बतावले। आज सीधा पैसवा एका देखाबई भवा। और सही समय पे हमार सही दिमाग काम कई गवा। हैं? बताए दिन भिखारी बिना नहीं सारा पैसा लइ लेता भाई। भगवान के नाम से दे दा, ता बाल बच्चा बहुत खुशी रहिहैं। का बे पगला, का ऐंठत गोइंठत रहा हरदम रे? ऐंठत गोइंठत नाहीं न यार भैया। का? हमरे एक बात ना समझ में आवत है। हम हेर त एकरे अंदर के मनइवा जौन बोलत सुनात है। और तू सोचा, इतनी छोटी चीज में जौन आटे पूरा मनई कैसे ओलियाए जात हन। हमार देखत आ गोड़वे, गोड़वो बड़ा है ऐसी तो। एकदम पगलिन मियाँ सही सही तू। का भा, काहे मारता हमका तू? सारे नहीं के उ फोन लगावत है, उ नेटवर्क से का होगा थी बात होत है, मोबाइलिया में ना रहते हैं, तब तो कुल जगह जगह टावर गाड़ा बाटे। अच्छा, उ टबरवा पे चढ़ के बोलत हन, तब एमा सुनात है। टबरवा पे चढ़ के ना, जैसे ए मोबाइल से ना टावर में कनेक्शन है, जान ला, देखात ना है कनेक्शन। तारवा कौनी का है? तार से ना रहत, ई वायरलेस है, तार ना रहत। ई वायरलेस कैसे होत, अबे तक कबो देखे ना है ना हम। हमहू ना देखे ही, हमहू ना जाने। अच्छा, कहते भैया, एक बात और बतावा हमका तू। का? देखा, मनई कहत हन, जौन आटे जल ही जीवन है, तो आदमी होमा डूब के काहे मरत हन? ना, सोचे वाली बात है, अगर सोचा जाए तब ना। अगर ई बतावा, हाँ। तोका वहीं ढेर के रसगुल्ला दे दीन जाए। हाँ। सब, मतलब भकोसवा दीन जाए, तोका का होए, का होए तोरे अंदर बतावा? कुछ ना, हजम होइ जाए भैया। हाँ, और रसगुल्ला खाए में बड़ा तेज है हम भैया। कबो जौन आटे बोलाया हमका अपने घरे, देखा रसगुल्ला चाप के बहाई दे पूरा हम। भैया, हमका ना पता है, काहे ने मरत हन मनई। कहते भैया, एक चीज और बताई दा हमका। का बे अब? अगर जौन आटे मनई जब चप्पल बनाएन है, हाँ। तो उनका कैसे गोड़वा के साइजिया पता चली ही? आय? मुँह टेढ़ न करा, बतावा। हमार मूड़ पिराला, हमका ना पता। देखे, ई तय हम जौन आटे जैसी पूछी, कुछ बतौबे ना करते न हमका, फिर कहिए पागल है ई सब। तू पागल है ये बाटू। अब देखा, हम पागल ना है ना, पागल तू सब है, जौन पूछी बताए ना पूछते। अच्छा भैया, एक बात बतौबे? का हो? जब मनई पैदा होत हैं, हाँ। तो उनका कैसे पता जा रहत कि जौन हमका सिर्फ मुँहन से खाए का है? आय? बक चल, बक, बक। तोरे साथे रहा बेकार है, नाके हम बैठे ही हैं। अरे नाही यार भैया, उ चीज ना, ना एको बतौबे ना करता है, तू सब बिगड़ के भगाए देता है यार। तोरे खान उल्टा सीधा ना पूछा जा, समझे कि ना है? अच्छा चला ठीक है। जे तोरे खान मनई रहे उहे बताए पाई। बताए पाई, बतावा ले, सबके अपना पढ़ा लिखा ना है ना, हमका ऊपर से कहिए पागल है, जौन पूछित के बता ना पउते। ए भैया रुका। का हुआ हो? हाँ, हम तोसे एक ठे बात पूछवइया रहे हे। पूछा। हाँ, कहत है भैया। हाँ। हाँ, ई गड़िया के बनाइसी? अरे इंजीनियर बनाए हैं यार गाड़ी। अच्छा, उनका पहिले से पता रहन कैसे बनत है? अरे यार, तू तो यार ऐसा ऐसा बकतही करत है, तो पढ़ाई करेन है। अच्छा, ई पढ़े से जौन गाड़ी बन जात है, तो हमहू भैया 10वीं में 10 दाईं फेल है, पढ़े तो ही कोनो गाड़ी बना सकी थी। बना सकत है। तो यार हमरे काहे ना सहूर बा? लकड़ी के गाड़ी जा बनावा ना। लकड़ी के? तो हम चाबी लागी? हमका ढेर के पगलवावा ना, हमका जाए के है जौना भाड़ा मारे, समझता है कि ना, 5 लादे के है। अरे यार भैया, अच्छा एक बात बताए दे बस, का? फिर ना पूछब। कहा थे जब हियाँ चबिये लगावत है, तो हियाँ काहे स्टार्ट होत है? इंजनवा? हाँ, हाँ, देखा, पुक, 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 पुक। अच्छा। हाँ। तनी अंगुरिया हमू लावा। अरे। आई। का ऐसी सीख मिली तोका? अरे, सीख का मिली? पिरात बताई काट दे हा। हाँ, तो जब हियाँ आई थे, तो कैसे तोरे मुँह में से आवाज निकली? हाँ? अच्छा, अच्छा। कनेक्शन जुड़ा रहत है, यहाँ ही लगा है आर्मेचर। की का बा? अरे यार, तोहका कुछ ना पता रहे भैया, सेल्फ जानता, सेल्फ? सेल्फ ना, ई सब ना जानी, घरे मीटर लगाई जानी थी। हाँ, तो मीटर लगा घरे, जाओ देखत बैठा रहा आराम से, ठीक है? हमका पगलवाओ ना भैया। अच्छा, ई कहते भैया। का? ई जब स्टार्ट हो गया, भागत कैसे ई? स्टार्ट होइ जात ना, या बा गेयर, गेयर लगावा जात है, ओकरे बाद एक्सीलेटर दाबा जात, तब भागत है। अच्छा, मतलब हेमा ढेर काम करे के पड़त है। हाँ, ढेर काम करे के पड़त है, दिमाग बहुत दौड़ावे के पड़त है। अच्छा, एक्सीलेटरवा गेरवा उरवा कहाँ मिलत फिर? अरे यार, हम का बताई यार, गाँव में यार एक ही पागल है, लेकिन पूरा गाँव का नचाए यार। गेरवा कतौ मिलत ना यार, हम लगा लगा ना आवत कंपनियां देत है। अच्छा, फिर जो लकड़िया गड़िया बनाउब, हम लगा लगान मिले? जब तू बनौबे यार लकड़ी गाड़ी, कहाँ मिले यार? हाँ, तो कैसे कंपनी वाले दे देन लगाई के? अरे यार, ना लगा दे, कैसे चलत? हाँ, तो फिर हमरो काम कैसे लगाई के दे, तबे तो हमारा चले, नहीं तो का ओकर देखब? अब देखा, ढेर के मुंह न खराब कर, ना मारा फफड़ा फूट गए, मैं तो बता देते हैं। हैं? सबके मारबे करत है, क्यों जो ना बतौते ना सही गलत का बा, ऊपर से कहबे जो ना ते हम पागल है। पागल भाई ये है सारे। चला ठीक है। पाँस लादे चले को टाली में बैठ ले। आए? पाँस लादे चले को तो। होमा बैठब तो कैसे चले? अरे ट्रैक्टरवा में जुड़ा है तलिया यार, घींच के ले जाए। अच्छा। हाँ। सही कहा था। चला हम बैठे चलते ही। जा बैठ जा। एक काम करा। हाँ। पहले तनी धक्का मार दे, स्टार्ट हो जाए तो बैठा। कैसा बिना धक्का मारी राजू नहीं के? बैटरिया तनिक डाउन ही है। एमा बैटरी लागत है? जौन मोबाइलिया में? अरे यार, मोबाइल की बैटरी ना ला, बड़ी की बैटरी लागत है। अच्छा। धक्का मारा जल्दी। अबे, ए, अबे, साले, हमका काहे धक्का मार के, ट्रैक्टरवा के मारे चाहत है? अच्छा, अच्छा। साले, एक काम कर भाई, ना लिया जा तो, कदो। हाथ का बिगड़त है यार, साफ साफ मना कर दे यार, मार दे एक हाथ, जे देखा तेन मारते रहत है हमका। उजे तो आज सहूरा ही है। अरे पता नहीं कहाँ तू पैदा होइ गया, भगवान परेशान होइ गया तो कहीं पैदा कर धरती पर। तो मनई फोन करे लगिहैं ना, दम पे दम करिहैं, जौना सांसो ले फुर्सत ना मिले। ई ना देखते हैं का करता है, का ना। हेलो। हाँ भाई, का करता है? कुछ ना भैया, घूमे टहरे आ रहे, लौटा ही। कहाँ बाटे? अरे यार भाई, रास्ता में बाटे। केकरे साथे गए रहे? हाँ। अरे यार भैया, तू हमार मेहरारू हो गया का यार? हर बात खोद खोद पूछत हा, तोका बताई दी। अपने दोस्त के साथे गए रहे। दोस्तवा कहाँ बा? दोस्तवा हमरे सथवे बाटे यार। अरे सरवा कहाँ चला गवा यार? गिर के वो कहाँ जल्दी था? सारे नहीं के जल्दी चला आवा, जहाँ छोड़ के गए वहीं खड़ा ही। अच्छा, अच्छा भैया, आवत ही यार, आवत ही। वो भुलाई गए रहे। साले भुलक्कड़, जल्दी आवा। ठीक है। ए, ससुरी कहीं बतावा ले। यहाँ पे हम भुलाइ गए रहे कि साथे तहूँ हमरे बाटे। सर, अहा, एकदम पगले जवन आटे। सोचे पगले है, तू भुलक्कड़ो अहा। अबे यार भाई, ये सब मारत हैं, तू मरबे यार। अरे रहबे एकदम गवारे, चला अरे लिया के। कब से लखत आई तो कहीं बैठे बैठे हम। वो दरअसल फोन आई गवा ना, हम बतलात बतलात चला गए, तो ध्यान ना पड़त है। हाँ, हाँ, केहू तोरे भरोसे रहा तो ओका तो मरबे, एकदम खत्मे कइ देबे। अच्छा, ज्यादा ना बोला, ठीक है? चला। कहते भैया, एक बात हमरे ना समझ में आए। का? हम ये सारी रास्ता सोचत आवत ही। का ना समझ में आए तोहरे? हम कहत ही, हाँ। देखा, जब एका ऐंठा तो ई आगे में काहे भागत है, हेमू काहे ना जात? सारे के उहिम जाबे करे, ओके हैंडल उहिम आ तो उहिम जाए, पीछे कहाँ जाए? उहे चीज तो यार, काहे ना जात, यू पीछे में चले के चाही। तो रिवर्स गियर ना है ना एमा। ई का बाटे? तोका हम ना समझा पाउब ई का बाटे। अरे यार भैया, सबके कहत है, जोन आटे जोन पूछबे तोन बताओ, पूछित के बचाउते ना है। तोहका ना बताबू थे मालिक, चला हमका घरा छोड़ दे बस हमरे। अच्छा चला, छोड़ के आवत है, चला। अरे स्कूटिया लाई ले महाराज। अच्छा, हम सोचे कहीं छोड़े का यार। चला एका लइके, कि तो हटा, हम लइ चलते ना, गिरा उरा देबे भाग तो। लइ चला। बैठा। इतनी काट एमा बैठी बाटे, एका छोड़ाए ना पइहैं। हैं, सारा काट यही तेले में उतर जात है। का चीज से एका हम साफ अरे हे, इतना पैसा, एका हम ले ली? अरे तू का करबू पगला, ओका हम भिखारी बिना रखे ही। अच्छा, भिखारी बिना रखे बाटे? और का? पता नहीं कहाँ से ई देखत रही, बतावा ले। आज सीधा पैसवा एका देखाबई भवा। और सही समय पे हमार सही दिमाग काम कई गवा। हैं? बताए दिन भिखारी बिना नहीं सारा पैसा लइ लेता भाई। भगवान के नाम से दे दा, तहार बाल बच्चा बहुत खुशी रहिहैं। घर दुआर तहार बना रहा है। तो भिखारी बनी गए? हाँ? और पैसा देखे नहीं भिखारी बनी गए? अरे तू कहे भिखारी बिना ना, हमरे काव बा कुछ ना बाटे, हमरे नान नान गदेला बाटे, हम बहुत रोवत बाटे, भगवान तोका बहुत आगे ले जइहैं। अरे ओका हमहू के पता बा, नान नान गदेला बाटेन, उनके बाप हमही नहीं, समझतिया कि नहीं? चली आए बाटू, एका दू तो तोसी बचे बिना कहे भिखारी बिना रखे ही। अपन औकात दिखाए दू, भिखारी बन गयो जाए खट्ट से। ए, मुसना, औकात हमार ना, औकात तहार देखा देब अब। पैसा हमारा, ठीक बा, अपन हमार हक रहा, चाहे सीधे देते, चाहे टेढ़े देते, अब ले लीन हम अपन। अरे हाँ, जैसे बतावत या, ओका काम है हमका। हमो काम बा। अरे पगला, ओका किस्त जमा करे के है, तीन ठी LIC तोरे नाम कराई यही। हमरे नाम LIC? हाँ, हाँ, तोहरे नाम। कागजवा कहाँ बा? अबे कागजवा देहन ना। तू हमका पागल समझत है, हाँ? हमका उल्लू ना समझा, ठीक बा? 8-10 दिन से हमको लगे हम पैसे ना डाले ही। अरे तोका हम कहाँ उल्लू समझित, तोका तो हम हाथी समझित। फिर उल्टा बोले। आ, तू तो कहती है हमका उल्लू ना समझा। हाँ तो हाथी आई है हम, हाँ? का ज्यादा मूड खराब होत बा ना? अच्छा एक काम करा, हमसे 1000 हमका दे दे, बाकी ले लेते। नाही, हमसे कटी चमन्नी ना देब तोका, ठीक बा? एकर जाते हम 5000 के साड़ी लेब एक ठी। हाँ। और 1000 के लेब मेकअप के सामान। अब पड़ा बा हमरे दीदी के बियाह। हाँ। वही जाए के बा। दीदी के बियाह पड़ा बा, ये चुड़ैल वाली भेष में जाऊ। पूरा जान ले अराती बराती सब सारन भाग जइहें। पूरा जान ले बफर सफर खाली होइ जाए, एक तरफ से खाब शुरू करू, खत्म कर दी। तुमका खब्बू समझत है, इतना ज्यादा ना खाई, ठीक बा? समझित ना यहाँ खब्बू अहा तू। कौन कहे तुस खब्बू है? ज्यादा ना बोले, तुम बता देते ही तोका हम। अभी बताओ, एका के साफ करे? हाँ? दूसरा डब्बा ला ला, साफ करब तो टाइम लागे। हाँ, टाइम लागे। पैसा खींचे बिना तेज रहा तू। ए मुल्ला बा। ज्यादा ना पैसा में निगाह जिन डाले। हाँ, तो कहाँ निगाह डाली फिर, बतावा? कामे पे ओकर डब्बा साफ कर डाला है। पियरा ला जब पेरा डालो, तेल बा नहीं, ओकर साफे करे बिना रखे रहे, एंड मौके पे तू आएगी जना साफ कर देत बाटे। पता नहीं कहाँ कहाँ से ये आफत ही फाटी परत हमरे ऊपर। बतावा, सोचे रहे ओका दई देबे भौजी के, हैं, उनका काम है पैसा का, ताई की ये उठा लई गई।